बजे टेम होत बा, 4 बज गए होए। अरे अम्मा, बज तो गइन होए 4, 3:30 बजे तो घरे से निकला गवा हा। अरे जिज्जी, यही के मारे हम तो तुहे 2 बजे कहत रहन, चला नहाए वहाए लिया जाए। अरे दखिनहा बहिनी, 2:30 बजे तो हम नहाबे किहन है, वही आधा घंटा आगे कि आधा घंटा पाछे। वैसे जिज्जी, एक बात तो बा। कवन बात ललका बहिनी? अरे इहे जिज्जी कि देखा, इहे छठी मैया का माया। अब्बा वैसे केहू कहि दिए कि रात भर जाग लिया, त मनई जागी ना पाए। हाँ, हाँ, ना जागी पाए बहिनी, एक ठो हमही ना जागी पाउब, और दूसरे काव कही। हाँ, उहे तब जिज्जी। मुला देखा, छठी मैया के नेवरता मनई रात भर बैठ के ठेकुआ बनावत बा, लेकिन नींद नाई लागत। अरे बहिनी, ई सब ओनही छठी मैया के महिमा होए। छठी मैया भूख, पियास, नींद कुल हरि लिया थी। हाँ, और का जिज्जी, देखा कितनी शक्ति दे दिया थी अपने भक्त लोगन का छठी मैया कि 3 दिन का उपवास कितना बढ़िया से निपट जात है। अरे बहिनी, जे सच्चे मन से भक्ति करे छठी मैया के, त छठी मैया वका तरन तार कई दई है, जरूर ओके बेड़ा पार लगई है। ए जिज्जी, अब की हमहू चलत हई छठी मैया का मानता करब, और छठी मैया हमार मानता पूरी करे, अगली साल हमहू कोसी भराउब जिज्जी। हाँ, हाँ, काहे ना ललका बहिनी, जरूर तोहार मनोकामना पूरी होए। बस विश्वास मन में रहे तो सब कुछ होइ जात है बहिनी, सब कुछ। अरे हे बहिनी, हम तो चटकीला का नाई देखे। कहूँ सोए उए त नाई गई दादा, नाई केवन का जगाए न होए। अरे नाही जिज्जी, भला चटकीला जिज्जी पछरी जइहैं? चटकीला जिज्जी त पूरा परिवारवा आधी रतिये से जागत बा। 1 बजे से उनके कुल घरे नहाए धोवे लागे है। हाँ, कहाँ से तै देखे रे दखिना? अरे जिज्जी, वही छता पर गए रहन हम। ठेकवो बनावत बनावत हम कहन कि लिया ललका जिज्जी तू चलावा, तब लग हम जाई देखि आई, अबहीं ढेर रात गया है। हाँ, त देखे उनके कुल घरे नहात रहे। अरे जिज्जी, तू जानती है चटकीला जिज्जी पिछवैया है, और चटकीला जिज्जी कब्बे न निखर गई डीजे उजे लइके। डीजे? और का जिज्जी, अब की चटकीला जिज्जी बढ़िया ठेला पर डीजे उजे सजाई के आ कुली नाचत गावत सबका लइके गई। सोचे त हमहू रहन बहिनी कि अब की बढ़िया एक ठो डीसीएम बुक करब और वही में दुई ठो डीजे धराउब और माता रानी का प्रसादी वरसादी रहे, आपन सब जने नाचत गावत चला जाए घाटे ले। मुला जब अपने मन के मनसा पूरा हुए तबे त बहिनी। अरे काहे नाय मोटकऊ, जब मन से मनबू छठी मैया का त जरूर मनसा पूरी हुए। हम त मनबे करी थी छठी मैया का, मुला कुछ तुहू करबा तबे त हुए। हाँ चलत हई मोटकऊ, आज हमहू तोहरे साथे पानी में खड़ा होइके छठी मैया का मनाउब। हाँ और का बड़कऊ, अकेले तपस्या किहे कुछु नाय हुअत, जब दोनों जने है त दोनों जने तपस्या कर। एन्हन के बात कहीं खतम नाय हुए के बा। अबे घाट आवे वाला बा, आ इनके सब खाली उहै फालतू के बात कही। ई नाय कि एका ठो गीत गवनई गावे छठी मैया का। हाँ अम्मा सही कहती है। गा रे दखिनही गा, गा छठी मैया गीतिया गा। अब लीला देखा हमरे ऊपर। गावा हो ललका जिज्जी गावा। अच्छा, अच्छा, मने पीछे हम हई त हमही शुरू करी। ये बूढ़ा का जानी काव के थुकता आगे आगे चलती है। गाओ तू ना आई अम्मा। सबका बूढ़ा केतना नीक नीक गाना गावत हिन, आगे आगे गावत गावत जात हिन। हाँ ललका जिज्जी, हाँ, हाँ, चढ़ावा पानी पे बूढ़ा का, अब्बे गई है। अरे चल ललका बहिनी, का बूढ़ा गवाई ना जानतीन? आपन बूढ़ा तो सबकी बूढ़ा ले बढ़िया गावत हिन। अरे अब तो बूढ़ा फूल के घुघुरी होई गए होई है, अब तो गौबे करी है। गावा अम्मा, गावा गीतिया शुरू करा, अब्बे हमरे से पुड़िया पीछावा से। काचही बाँसे कई बहंगिया, बहंगी लचकत जाए, बहंगी लचकत जाए। काचही बाँसे कई बहंगिया, बहंगी लचकत जाए, बहंगी लचकत जाए। पेन्ही ना बालम जी पियरिया, बहंगी घाटे पहुँचाए, बहंगी घाटे पहुँचाए। पेन्ही ना बालम जी पियरिया, बहंगी घाटे पहुँचाए, बहंगी घाटे पहुँचाए। बाट जे पूछई रे बटोहिया, बहंगी केकरा के जाए, बहंगी केकरा के जाए। बाट जे पूछई रे बटोहिया, बहंगी केकरा के जाए, बहंगी केकरा के जाए। तू तो आन्हर छठी माई के जय। तू तो आन्हर लमटक कमटोहिया, बहंगी छठी माई के जय, बहंगी छठी माई के जय। अरे हमार कल्लू भैया को गवनई नाय गा। आ चुप रहा तू ललका जिज्जी, अब्बा नाय जवन गवनई सुनाई कि सुनइयो परेशान होइ जइहैं, नहीं त। अरे हमार कल्लू भैया गाय दिया, गाय के सुना दिया सब जनी का। कहत यहाँ कल्लू गवनइये नाय गावे जानते। लिया, ये बूढ़ा पया उर्वा का झाड़ पर चढ़ावत है। पूरे हो अइया। तब का कल्लू भैया, गावा अब गवनइया। अरे नया नया हम शादी किए हैं, इनको न ढेर खटाएंगे। ठीक है? ठीक है। अरे नया नया हम शादी किए हैं, इनको न ढेर खटाएंगे। अरे हवड़ा पे चढ़ के जाएंगे, छपरा छठ मनाएंगे। ठीक है? ठीक है। ये बूढ़ा माई तो और ठीक है, ठीक है। आई कहाँ ई दहिजरा के नाती बियहवा किहे बा, कौने नानी से? जा दखिना बहिनी, उ हुआ कलुआ, उ गौनई खाली गावत बा, और तू जानी गई फुरे बियाह कैली ही से। जा ललका जीजी का बताई, हमार तरक ससुइया तरा, और ऊपर ससुइया ऊपरा होई गई एकदम। हमरे तो जैसे झटका लाग गा ललका जीजी सुनते भर में। जा दखिनहा बहिनी, झूठे गाय दिहिस कलुआ तो तोहरे झटका लाग गा। और कहूँ फुरे फुरका कैले हुआ तब काव करतू। अरे बड़की जीजी, अरे बड़की जीजी, हम जिंदे मरी जाइत जब ई करेठवा अपने मन के बियाह कई के आवत तब। अरे बहिनी का करबू, है जमानवे बा आजकल। अब पहिले वाला सहूर संस्कार नाई रहि गवा। कहिए अपने मन के बियाह करब, अपने मन के बियाह करब। तब के बहिनी कई लइहैं लव मैरिज। के दिल्ली भाग जाए, के बम्बई भाग जाए। अब केतना जने जीजी कोर्ट मैरिज कई लिया था। अरे ललका बहिनी, चाहे मंदिर में करे, चाहे कोर्ट मैरिज करे, ये से कुली रिश्ता खाली 2-4 साल टिकत है। वकरे बाद तू अपने राही, हम अपने राही। लिया, होई गवा लव मैरिज। सही कहत यहाँ जीजी, पहिले हमरे सब झंखती रहन कि काव कही बचपन में बियाह होइगा, अपने मन के मनई नाई पाए। अमुला जीजी, अब के बिटिहनिया अपने मन के करत हैं, तब बहु झंखती हैं। का करबू हो ललका बहिनी, ई तो आपन आपन करम किस्मत हो। इहे दुनिया भर का परपंच बतलाई सब जनी। ई नाई कि हाली हाली घाटे पे चल। छठी मैया कौनो गीत उत नाई गौती, चली है नु देश भर का पवारा गावे। माथे पे दौरा धैला हो सैया, चला ना डगरिया, आई हो चला ना डगरिया। छठी मैया कृपा करिहैं।